का हो? हाँ बच्चा। अब जब समवा के जाया घरा ने, पतोहिया से ई कह द्या कि ए कहाँ बाटू हो? हाँ। वही है, कह द्या तन कि हैप्पी निहूर। हाँ। हैं? हाँ। बढ़िया से कहा। ठीक। तब देखा तुम्हें का तुम्हें बढ़िया से ने कहिए नया साल मुबारक हो। अरे दादा। को रामू भाई, बतावा। नया साल तो बीत गयल, हंसत खेलत। अब जौन समय आई, जान ले एकदम एंजॉय पार्टी कई आई। और का ने? और जौन अपने गंगवा खड़ूस दादा ना है, चलता उनके साथे मजाक कई है राजू। पहले दुरुस्त हो जावे। अरे इतना टाइट ना है, ज्यादा बोलिए पहले गंडिया फाट जाई। चला देख के, देखा तो पहले ने। चला, चला देखी का करन आज। सुना पहले, पहले चल लेने काली दादा हैप्पी न्यू ईयर, देखा काव कहे ने। खड़ूसन हमू देखा बाबा, चला। हेलो, हाँ, हाँ बूढ़ा, और ठीक हऊ? का समाचार है? नया साल में, नया साल में आए तो ना पइली, तारे बदे का लाई बता दे। अरे जय राम भैया। जय राम। हैप्पी न्यू ईयर भाई। Happy new year. और भैया? और ठीक हो? कहाँ एकदम पूरा खिंचले जात है? ऐसे काली जाई तनी घूम उम आई बाजारे। यहाँ आवा, कतो जाए के ना हो। का हो? उहे दादा ना हन खदीरन? हाँ, हाँ, हाँ। उनके साथे जाती हमने हैप्पी न्यू ईयर बोले ने। चला तो। जानिन पइहे का होला। चला तनी मजा हो जाला, ले हमहू का। दादा, happy new year. Happy new year दादा। अरे दादा, हैप्पी न्यू ईयर काली राजू। ई का होला? ई नया साल के दिने बोल जाला, खुशखबरी हो। नया खुशखबरी है? हाँ दादा। तनिन जा, हमें जाए दा, बूढ़ा बलाए। अरे दादा, हैप्पी न्यू ईयर, अउत्या राजू, तनी मजा पजा कर यार। खातिन हमने उतना दूर से खोजत खोजत अइली है, तू खेतारिया में का करत है यार? खेतारिया में अपने बूढ़ा के बतियावत है। वो खेतवा मिलल बा? हाँ। हाँ, अब भाई, यही कुछ होई है, का करबे? ये दादा। हाँ। इतना उबाल मारो तो तोहरे कुछ गरम ना होत हो, चपले है, हई हऊ, पूरा कुर्ता पजामा पेले है, और टच मोबाइल ले ले, तुम्हें हैप्पी न्यू ईयर के बारे में ना पता हो? हमें ना पता। नहीं कुल पता, दारू उरू देखा ले लेन। भाई हो। अरे, ई का बा हो, यही का बा? अच्छा, तानिन जाए दे तो हमें। अरे दादो मर्दो, ए ददवा। का? दादा काली यार, गरमात कहाँ है? नहीं, का कहा? नहीं, नहीं, दादा, दादा, दादा। दादा काहे गरमात है यार? अरे सारे, हमें जाए दे तोहने। जाता कहाँ है तू? तोहने काहे हमें गरियावत है तो? गरियावत है, जो बात करे तेरा इज्जत के लिहाज कर दी तोहार। तो का करबे? अब उहे बात आई गिला, का करबे पे? हैप्पी न्यू ईयर अइली बोले तू, राजू गरमात है। ये हैप्पी न्यू ईयर हम ना समझी, ताने काहे बोलत है? काहे ना समझेला? हाँ। चलइबे स्क्रीन टच मोबाइल, बतियबे पतोहिया से, तब कहबे ना समझते, समझे ला कुल खाली बहकावत है। तो हमार पतोहिया है ने, ताने काहे चक्कर में पड़ा अरे है? पतोहिया के देखी बढ़िया है, तो कहब ना हमने बड़ाई ना करब। अरे भौजी लगे नीन तनकी पालिश तो मारबे करब। काहे पालिश मारबे? हम लाली पतोह है। अच्छा। ओ दादा, पतोहिया के नंबर हमें दे दे। सारा हुआ ले पतोहिया के नंबर मांगा। तो दे ना उसका। अरे दादा, दई ना। कानून लेबे रे, ई टेलर रहा। लेबे? अरे यार, इतना गोड़े में दम तोहरे होइयल हो। आवा तोहरे से सबन दो ठे लवंडा रखे हैं हम। जैसे पैदा दादा, करके। अब निहुरल है तो कुछ छुआ ना चाहते हम तुम्हें। लवंडवन के बला दे तो तहने के बहुत मार मारी है। दादा। गए लवंडा तोहरे हैं। इज्जत के लिहाज कर नहीं तब वही गाड़ी तुम्हें आज। अब मारी आँखी पर उड़ी है तोहरे। जवन सरऊ बरमुर्गी ये बोलत है ना, अब्बे अपन लवंडवन के बलाई तो मरिए कौआ होइ जाबे सरऊ लोगन। तब तक तू हम गिरा दे। गिरा देबे, हाँ। बलाई का? ए, तार मोबाइल में छोड़ ले बब्बे हम। अरे, त हम बलावत हई। कवन लवंडा है तोहार? अरे, दू ठे लइका पैदा कइले, जिम उम करे ने कुल। हाँ, अपने जिमिया से गाँड़ ले ला ले, काहे भागत है? जाई बलाए के लाई। ए दादा, काहे भागत है? आवे दे। ए काका। का? अरे भागत है यार, राजू कहली तो ना मानत रहले, मारे वाला भाई। रुक, रुक। कहाँ भाग के जात है यहाँ यार? हाँ, हिच वाली घघरा खाई ले नीचे। हाँ। बात करे ला राजू लेके। अरे बुढ़ाई तो अरे काहे ना मानते? काहे ना मानत है? तहने बुढ़ाई में काहे परेशान कइले हम्मे? पतोहिया बतिया तो ना बुढ़ाई रहले। अरे पतोहिया बात मत करा पतोहिया। नए साल में। अरे। भोसड़ी वाले, रुका, तहने करिया तोड़ देबे का रे? करिया तो हम गोड़वा तोड़ देबा। अरे हम तहने के अब्बा रुक, इंतजाम करत है। हमारे संग आला। अरे, वो कहा था, हैप्पी निहुर निहुर कान का। तो का निहुरा डाले तो? पता नहीं कान का इंग्लिश में गरियावत है। अब्बा पतोहिया पूछी ला, ई का होला? अगर ये बोले तो हमने ना परेशान करी थे। हाँ। तो तहने के बतावे चाहिए ना। दादा, ए दादा, तकी ठेली पार हुई है ना? अरे ना, अरे बच्चा। ठेली पार हुई है राजू। अरे राम। ए दादा, तकी हमहू खाता दे यार, हंसी मजाक होत रहा। अरे बुढ़ाई में तोके सहारा बने चाहिए। अरे तू हमहू सहारा बने रे पहले, हंसी खुशी होत रहा। अरे बच्चा, अरे, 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 अरे। हमरे गाँव के लड़का सारे परेशान कइ दिए हैं। हथवा दे, अब ना मजाक कर। पता न कान का सारे बोलत काका, हथवा दे यार, पहले ले यहाँ कचर कचर, हथवा दे। का दे, झाड़ दे। अरे हथवा दे, बतावा ताने। यार, मजाक करे, हरदम ना मजाक करब अब। ले, तोड़ देते अब बुढ़ाई में हड्डी उड्डी। पकड़ा गिरिया बे राजू हम। अच्छा यार, अबकी मजाक मत कर। नहीं, मजाक ना कर, हिचा, हिचा कर। वो नहीं लइकवा है ना रे? हाँ। अरे ना है। बच्चा, आओ भाई। चिन्हत ना आया? अरे चिन्हत है। तो ऐसे अरे ताई के का लड़का है? अरे दादा, हम तो पड़ोसी खई। ई मिलन भाऊ लड़कवा हो। आओ भाई। और जो ना ऐसे अरे ताई। और ई तो उनकर पोता हो। भाई। का नाम? मिठाई लाल का है। ई मिठाई लाल का अथुआ हो, का पोता। दादा यार, तुनकी तोसे मजाक करे लगली, तू नाराज हो गइला। बतावा। तहने बुढ़ाई में हमसे काहे मजाक करे? अरे दादा, तू ही तो दादा है मजाक करे वाला। तोसे कहली है दादा, हैप्पी न्यू निहुर ईयर। निहुर का होला? है जाने ला इसे? रुक, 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 एके निहुर बोले ना। अच्छा। सुन ले है? नहीं। दादा हो। हाँ। तुम्हें इतने प्यार से कहली हैप्पी न्यू ईयर। हाँ। और एक ठे और कहली हैप्पी निहुर ईयर। निहुर ईयर का होला रे? निहुर ईयर का बोलाला इंग्लिश में? जा दादा राजू। दादा यार, हम तोहसे हंसी ना करताली, रियल करताली, मार डाला। 5 फुट ऊपर देखा, 5 फुट 6 इंच हमार हाइट बा, हम इतना नीचे आई गिली राजू। अच्छा, यहाँ आ, यहाँ आ। आवत यार। यहाँ आ, बैठ। ले हाथों पकड़ा। बैठ। चपला 5 फुट नीचे आई गिली। बैठ, बैठ, बैठ। अरे। ओ काका। हाँ बच्चा। तोहसे हम इहे कहा ताली। हाँ। करे ई का है रे? हवा आवत रहा। हवा आवत रहा है, तो अन्य निकुल का खोदत खादत है बुढ़ैया में। आहो। हाँ बच्चा। अब जब समूह जाया घरा में, पतोहिया से ई कह द्या कि ए कहाँ बाटू हो? हाँ। वही है, कह द्या तन कि हैप्पी निहुर। हाँ। हैं? हाँ। बढ़िया से कहा, ठीक। तब देखा तुम्हें का तुम्हें बढ़िया से नहीं कहिए नया साल मुबारक हो। है ना दादा? अरे सारे ताने हरदम हम्मे अंग्रेजी में काव गरियावत रहले। ठीक कैली सरऊ लोगन आया। अरे ठीक है, कहले चाँद वाला 5 फुट नीचे आई गिली। नाही सरऊ लोगन मजाक कर रहा, बुढ़ाई शरीर बा। मजाक का चाँद में हाथ फाड़। अरे हथवा काम ना कर रहा सारे। अरे गोड़वा काम कर। अरे मल्ले बुढ़वा हथवा गेल का? अरे सरऊ लोगन खाली मजा लेत है बुढ़ाई में हमार। चाँद वाला हथवा चलियल। ए, हटो, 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 साले, हटो, पिरात हो। अरे, ताने पतोहियन के बारे में पूछबे त मार ना खाबे। अब्बा बुढ़ऊ तुम्हें कटबो करब। अरे सर, तने फिर का कहले है रे? कहाँ काली भाग? हाँ? काहे मारत है तुम? अरे, तने का कहा थे? अरे, दादा मत मारो। अरे, हथवा हमार चल गेल, दादा मारत है। भाग सारे, भाग। भाग, ये तने सारे। बुढ़ाई रे कह दिए। अच्छा, ये तू अकेले पाई अब ने? मारा तो झंडी उड़ जाई। जो, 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 तहन के देख ले सारे, दुई ठे लड़िका पैदा कैले है हमहू। आर्मी में भेजत है उन्हन के। दौड़ा, दौड़ा सारे मरिए, तहन बुढ़ाई में हमार एकदम तबीयत खराब कर देत है, हाँ? बात करे ले, अब भैया दो उठा के मारा तोहार फाटी कपड़ा परा। अरे त कहा ताले हथवा टूट गेल। सही टूटा है, बहुत दर्द होता है यार। अरे हथवा हमार तोड़ डाले, अब घर बताई जाए के। जो सारे, जो बता। तेल डाले हाथ गयल हमार। चट्टी मारे बे का दफा नहीं तोर कपार पर। अरे सारे तक हाथ आले हथवा टूट गेल, कैसे हथवा उठाए ले रे? अरे हथवा पिराए लगल फिर हमार। भाग सारे, ताने सारे उजड़ल है एकदम से गांव के। बुढ़ऊ हाथ हमार तोड़ ले है तो मारा फिर गोड़वा में कि तोहार तोरा भाया का वो हगे ना दिखती रे। अरे सारे हम आई ना, हमें मोदी लेटरिन घर दिए है। 12,000 में तोहार तीनों महीना ना चली, जाम हो जाई। एक तो इतना हगेला बैठ के आया, या चल ले बताई तू। जो, जो, जो सारे, जो। भाई बुढ़ऊ बताई, मार तोहार जान ले आता। अरे ए दादा, सुना, सुना, ए दादा। अरे आवा राजू, उन्नेन सारे हरामी हैं, हम थोड़न हरामी है, उन्नेन साले ऐसे परेशान करे ने। अरे, आवा, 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 बैठा। शामिल रहले है। अरे दादा, हम कहाँ शामिल रहली, हम का तुम्हें कैली है? कहूँ पता न कान का अंग्रेजी में बोलत रहले। अरे तू ऐसे बतिया करत रहला, बोलम ना। अरे बच्चा, का बताई, बुढ़ाई में बहुत तबीयत खराब है। यही गाँव के लइका दुइ ठे घसेटुआ के लइकवा हो, मजाक करत रहा। अरे उन्हें साले बहुत हरामी हैं। हाँ। अरे तू आजकल और बताओ, पतोहिया खूब मजा लेते हैं? हाँ, पतोहिया के लेत ही बच्चा। अब बुढ़ाई में एकदम झंड हो जावे। हमहू नंबरवा वंबरवा दे देते, हम ही बतियाई पतोहिया तोरे। सारे इंग्लिश में बहुत बोलत है रे। अरे दादा, उतना अब हम चला जात ही घरे, तहनेन बहुत खराब लवंडा है। अरे दादा, नंबरवा दे दे। तहनेन बहुत खराब है, कुलही। अरे दादा, नंबरवा दे देते यार। सारे नंबर, नंबर पतोह हमार है। भाग जो सारे घरे, भाग जो, तहनेन सारे पता न कान। अरे दादा, तू बहुत हरामी है, जा। भाग सारे, भाग घरे, भाग। चल आज तोरे घरे और रहना लायक आवत है। हमरे पतोह के बारे में पता न कान का तहनेन बोलल करे ल्या। चलत हई घरे, देखी पतोहिया कुछ बनाए उनाए हो कि ना, ओकरे बदे तनकी लाई ले।